अब चली आज भइया बहिनी हरा अस करके राई थोड़ा 10 बिस्सा खेतवा में बोई देहे रहे हमरे बप्पा। अउ गए बाय पाक। अब चली सबेरवा सबेरवा काट जाई तो, नहीं तो होइ जाए दोपहर, तो घमवा में झरइ लागत है। यही के ताई चली ओका सबेरवा सबेरवा काट डाई, चाय वाय पी लेहे यही, निकिया बनाए दिहिस। अब चली रइया काट डाई, मिल जाए छुट्टी, लाग धई दी 2-4-10 दिन में, फिर मामा से जाए पानी वानी डाल दे, तो ही लागे डारा पीट। हाँ, नहीं तो काव करी ओका। बप्पा से तो मने बोलित नाहीं, अब उनके मर्जी कटावे जइहें तो जइहें, नहीं तो हमें अकेले काटे के पड़े। उनसे तो हमसे बोल चाल नहीं ना, वही दिन से जौने दिन से लड्डू गोड़ हाथ तूरेन, वही दिन से वो हमसे बोलते तो हइये नहीं। अब तो उनके मर्जी, जे ये कटा लेहें तो कटाई, नहीं जल्दी होइ जाए, नहीं तो हमें अकेले से दोपहर में काटब तो जा छुट्टी पाउब आज। हाँ। निकिया तो जवनी है, उ घरहिन के टहली से ना फुर्सत पावत, बनवाइन खवावे से, मंजाइन धोवे से, ओकर बाहर जाके छुट्टी नहीं मिलता। और जब छुट्टी पाए तो गोरू बछरू में लाग जाता, कोयर पानी में, घास कोयर उखाड़ पुखाड़ के लावत। और कब जल्दी जाए उ खेते से आने बेचारी, वही कवन लगाया है, उ छुट्टी ना पावते घरही से, गोरू बछरू से काव करे, कब खेती बाड़ी के टहल देखे, तो ऐसे अब हमही के देखे के पड़ी, हाँ, नहीं तो। ए पिंटुआ ससुर हियाँ काव करता है अकेले बैठ के सरवा? इनका कौनो टहल ना देखात। अब बोल दी तो ससुर लड़ाइन पे उतारू होइ जइहें, और इनका कौनो टहल देखात नाही, ये अपने मन का होइ गा हैं। इनके बिना लाठी टूटे इनके पीठी पे, तब तक ये सुधरिहें ना। बताओ, खेते में राई पाक के झरी जाती है, ओका इनका नाही जान पड़ता, चितई नाही पड़ता। आँखी के आंधर होइ गा है, कनवा के बहिर होइ गा है, इनका ना देखाए पड़े ना सुनाए पड़े। ओका लाओ काट के लाग धइली, हमें नाही मौका लागत, इनहू ससुर का मौका नाही लागत। अब का करी, हम बोली तो नाही इनसे, नहीं तो अब इनका हम तूर तार दी। बस इनका देखाए पड़ जा ससुरों का, जौने बैठा है आई की। अब भैया हरो, का जानी काहे का 2-3 दिन से हमार गटइये बैठ जाती है। अब बोली थी, अब आवाजिये का जानी कैसे निकसत मजी मजी। और तने तेज से हमार आवाजिये नहीं निकसत। जरी जा गटइया खौसी आई गई बा, पता नहीं कैसे होई गई बा। अच्छा, 2 रोज बाद अब हम आवता त्योहार, होली फगुई। अब का मनई है ये? तो ये कै भाई घर का टहल? कि रही में राई काट के पाकी के झरी जाए, ओका नहीं काट पावत है कि लाओ काट के धइली, होली के पहली छुट्टी मिल जाए, धरी रहे काट कूट के, पीटे जाए जब पीटा जाए, मतलब दुआरा पे धरी रहे, इनका कुछ जान नहीं पड़ता है। कहाँ ले हम एक एक टहल इनका बतावा करी, अढ़वा करी। अब बोला तो लड़क ना तैयार हो जाइए, अब बाज जाइए त्योहारे में, होली फगुई में, तब तो कट भई, कट भई राई, खइहें इनका खवाऊ खरीद खरीद, लाए लाए मुअल तियल हम। काहे घबरा ना हो तू ससुर, बैठा रहा ऐसे, ताको तू हाथ धई के हाथ। चली आज देखी तो कहूँ काम धंधा मिले तो 200-400 रुपया कमा ली, त्योहारे भरे का, गोझिया सोझिया भरे का, अबीरी रंगे भरे का, नहीं तो ठोर निकिया बाऊ तो मारे रर खाई। पिंटुआ तो सार चाहे बोलता चाहे नहीं बोलता, वो तो ना बोलता, वो तो चाहे नवो मांगे, लेकिन निकिया जौन है, वो तो रर खाई। चलिए ऐसे 200-400 रुपया कमा ली भैया हरो, वही 2 रोज बाद त्योहारवा परे, नहीं तो कहाँ से करब, कहाँ से भला गोझिया सोझिया बनी, गोझियो तो बना खाब जरूरी है, काव करी। आए हमरे बप्पा काव करत हैं, हियाँ कब्बे से खड़ा होइके किया का लखत हैं, हमसे तो बोलबो नहीं करते। ये बप्पा हमार काव करत हैं आखिर? लाओ आज हम ही बोलाए दी बप्पा को अपने। अरे बप्पा कहूँ जात हो का? काहे इतना गौर से हमका लखत हो बप्पा? का बात ये है कि खेते चलता हो काटे रइया? चलो कटवा लाई बप्पा। चलत हुआ तो हमहू चलइया रहने। कि कहूँ जात हो बप्पा? अब बप्पा बोलत काहे नहीं ना? क्या बप्पा, का जनी का तू टेक बांधे बैठा हो, एक थोरी थोरी बात कर, तू तो हमसे बोलता ही नहीं ना, का जनी का होइगा तुम्हें रिसियाइगा हो। ससुरऊ नहीं के हम टेक बांध के बैठा ही का? हम टेक बांध के तुका देखात ही बैठा ही। हम चलब रइया काटत, खायो, हथवा से खायो, गोड़वा से खायो, जवन खाए दौड़त हो। नीक नीक, नीके नीक चाही सब्जी, दाल, आलू गोभी टमाटर के सब्जी, तुहें जवन नीक नीक चाही त खायो। कहूँ चार पैसा कमाब ना तो खायो वही लागी। ससुरऊ, चलो बब्बा तोहार रइया कटाउब हम। तू घर मा रहत हो, राई पियरा नहीं काट के धइ सकते हो कि लाओ काट कूट के धइली, पाकी है तो झरती है तो तोका देखाए नहीं पड़ता है, बिना बताए ना तुका जान पड़ता है। अरे बप्पा, तब काहे इतना गुस्सात हो आखिर? ना जाए के बा त ना जा, काहे इतना गुस्सात हो, जर के लाल होई गयो? और जहाँ जात हुआ जाए, अपन कमा धमा। हम तो सोचते रहन कि जाते रइया काटब, मुला तू आइ गयो समानवा, तो हम जानन तुहू चला रइया काटे। एक ता अकेले काटिन ला, का हुआ तोका कहत ही चलो रइया तू कटा लिया, जा, जहाँ जात हो अपन। वैसे तोहार बोलिए बा त का करी, कहूँ टहले बूते ना जाई, चार पैसा कमाई नाहीं, घरइन मा लाग रही, तो सब जने घर का टहल नाहीं कर सकते, देख नाहीं सकते, हरी हरी घूमत हो। बताओ तो काला दुनिया भर के हमका। जाने हमार बप्पा कमाए वमाए जात हैं का कहूँ टहले वहले, जाए जाए, रोकब ना इनका कि जौने पैसा वैसा मिले होलिया वोलिया खेले भरे का, रंगा वंगा भरे तो आखिर ज्यादा नहीं 100-200 मिल जाए, नहीं तो गुस्साने रही तो कुछ देबो न कहीं, तो रइया अकेले हम काट डालब। दुइ रोज में होलिया तक काट कोट के देब गिराए, हैं, नहीं तो का करी। हे बप्पा, बताई ना, वो का है ना, अरे तू जाता टहले तो जा, हम तोका रोकत थोड़ा है कि तू रहा दिया बप्पा जाए का। अरे जाता हो तो जा, और नहीं ज्यादा ना देबो, 100-200 तो देबे करबो, रंगा वंगा खेले भरे का, पिचकारिया उचकारिया भरे के रुपया तो देबे करबो। का हुआ, एकदम से एक्को न देबो, रिसियान हा हमसे तो? हम लइ लेबै, हम मानब ना का, जान ले हो बप्पा, कि तो हमरे साथे दुई खान तो के हो ना। जा, हम सब राई काट डालब, हम सब टहल कइ लेब घर के। तू जा, रुपया हम इतना लेके, हम रंग खेलबे फगुई का, जौन है हम लेबे रंग पिचकारी सब लेबे। हमें पैसा चाही बस 200 रुपया, और हम कुछ जानी त नाहीं। अच्छा चला ठीक है, बहुत खुशी ना हुआ, लइ लेहो 100-200 रुपया, जाओ खेल लेहो, और जाके सारी राई काट डार। बहुत तू बतला जाना निपोरे निपोरे कहि के, चपर चपर, बहुत तोरे बात ही आवत है। ससुर उन्हें कि थोर मोर नाहीं मांगत है, 100-200 चाहिए इनका। वही देखा, दुइ रोज उन्हन बीचे टहल के है, दुइ रोज के मौका और है, ज्यादा नहीं, 400-500-600 के दिहाड़ी लागी और का बहुत ज्यादा लागी। वही में से साज सामान लगवा, गोझिया ओझिया के बनवावे का, इनका का जानी कहाँ 100-200 दे दिए ससुर का। देखो, 150 दे देब, का हुआ इनका ज्यादा देब, 100-200 न देब, तो हमरे पैसा ना है ना, कहि दीत है बस। अच्छा चला ठीक है, बहुत खुशी न हुआ, जात ही हम टहले, और जाके सारी राई काट डारा रह ले, जौन लेके हुए 150, जाने हो कि ना जाने हो? ठीक है फिर बप्पा, जात ही काट लेबे, जा, जाता है टहले तू। मूला 150 ना लेब, 200 रुपया लेबे का जान लेहो बस तू। चलो ठीक है, ले ले 200 रुपया, जा काटे। अच्छा राम है, 200 रुपया लेहे, नहीं तो। बप्पा तो हमरे जरि जात है, हमरे बोलते, लेकिन हम आए गए, पैसा देख नहीं, हम गए कमाए धमाए। अब जाए दिया, जात ही हम तो रइया काटिन डारब, मूला इनसे 200 रुपया लइ लेबे। सूदे तो दइहे न दइहे गुस्सा इनके, लेकिन मानब ना, ना लेहम। जाए कमाए तब। अब एक कमाए जाता तो का हम तो घर में टहल करत ही भाई? कि तो टहलिए करब, कि तो कमाबे करब, न देन हम बिहाने चला जाब टहली पे। लेकिन इनसे 200 रुपया लइ लेब, होली खेले भरे, बिना होली खेले हमरे चैन नाय न, एका जान लेइहैं ये। जाई काटे रइया, देखी निकिया खाना वाना बनाए हुए, तो खाई ली तो जाई अब। लगे वाला गुलाल, लगे वाला गुलाल, फागुन में बाबा देवर लागे, फागुन में बाबा देवर लागे, लगे वाला गुलाल, लगे वाला गुलाल, फागुन में बाबा देवर लागे। अरे राम हो, भिनसार होइगा कि ना, देखी तो। हे भगवान, ई तो निकिया किचनवा में खड़े खड़े सोवतिया। अरे या मोरे रमवा, हम तो कहेन चली बना हुए तो खाए वाए ली तो जाई राई काटे। अरे इनका बहिया लल्ला देखा तो भिनसार हुआ भवा कि ना भवा, ये किचनवा में सोई जाती हैं। जे लीला अपरंपारी है हमरे घरे के मनई के। ए निकिया, निकिया, खड़े खड़े किचनवा में सोवती है, का है? ए भैया, हमार खींचब सोवे नहीं देते, सुबेरही सुबेरही गोहार मचाए देते, यस जियो कच्छ कर देते, का करी हम इनका। ए भगवान, ई तो किचनवा में खड़े खड़े सोवती है, जानती है हम बिस्तरवा में सोवत ही, एका गोहराई कि ना गोहराई कि डंडा से मारी है, तब ई जागे अब्बे। सोई लिया, सोई लिया हो बहिनी, हम जगउबे न करब, जाते से चला जाब खेतवा पे, बप्पा अइहैं 12 बजे तब तोहार बतइहैं, घबरान काहे बाटी। हे भगवान, हम खड़े खड़े यही किचनवा में सोवत ही का? हमरे भैया आए गे, खनवा खाए ताईं, हमार खनवा नहीं बना। जा भगवान, हमार अकेलिया के मत मारिए है। अरे भैया, का करी, आज तो हमरे ओंघइये वैसे लाग गए, सोई गए, पता नहीं काहे का। हे भैया, चलत ही जल्दी जल्दी अब खाना बना दिया, तू परेशान न हो, तू खा ले तो जाओ, घबरा ना। तू चाही बनावा निकी खनवा, चाही ना बनावा, हम जात ही चला, नहीं धीरे धीरे हो जात है घाम। का हुआ घमवा में काटब का रहिया जाए के? जात ही काटे राई, बप्पा कहि के गए हैं, तू आपन सोवा बच्ची हो। अब आउब तो दुपहरे खाना खाब, जान गयू कि नाहीं?